बड़ी घुसियारे दियात है। हाँ? ये मंझलाई जीजी, वैसे का ग्वाड़ करव, हमरे नकुना मइहाँ ग्वाड़ घुसियारे देती है। ये जुल्फा हौ, आई हमरे ऊपर लदि के सोआवे। वैसे का ग्वाड़ करा, नहीं द्याबै अबहिन एक लात, अबहिन गिरि हो जा वैसी। मर गई दीदी, सौरी, सौरी। नींद मा धरिया नहीं पायन, हम कहाँ गएन। ये मंझलाई जीजी, उठ जा हमरे पंचन के ऊपर से। देखा, कहीं भी टांग पसारे हमरे दुई जनन के ऊपर सोई रही, शर्म नहीं आवत है। उठ रे जुल्फाई, नहीं बन बताउब तोहिका अबहिन। अब दुई बार टोकी चुकेन, उठ जा चुप्पे, नहीं बन कनपटियाई द्याबै तोहिका। या मोटकी, मंझली, छोटकी, उठ जा, 10 बज गए। अरे हम कही तो उठ जा, अरे तीन के तीनियों। हाँ? देखा बहिनी, देख लिया हमरी पतोहियन का लीला, कहीं भी सोती हैं। यहाँ ध्यान नहीं, को छोट आवत, को बड़ा आवत, दुआरे लिहा खटिया परी, चाहे जे कऊ आवे जाए। अब वहाँ हो हा, हो हा करिके सोती बहिनी, इनके कुछ अतिरज लीला है सोआवे क हमरी पतोहियन के। अरे पूरे गाँव नाव चारी पतोहिया बहिनी, हमरी नाव चारी, नाव चलाए हमरे घर का बहिनी। अरे छोटके, छोटके, घोघट्टा ही कर भुजिए, उठ जा। अरे बड़काई जीजी, भूत, भूत, अरे बुढ़िया भूत बनी गया, अपनी उड़ाई लागे बड़काई जीजी। ये जुल्फाई, घुघट्टा ही तोहूँ उठी जा, सबकी सब उठी जा, नहीं बन लिहे लट बन, अबहिन शुद्ध कर द्याबै, बुढ़िया सही मा भूत बन जाई फिर। ई काया करती रे जुल्फाही? ई काया नचनी नाचवत तनी दियार से लगाए? कौन कलाकारी आ रही है देखावत है उठ के? अरे सासू अम्मा, हम जौन है कि ओगा करित, ओगा, रामदेव बाबा जी का ओगा। हमारी अम्मा कहिन ना, सबेरे सबेरे जब उठा करो तो ओगा करा करो, ओगा। उसे का होत है ना सासू अम्मा कि हमार खूबसूरत रूप जौन है कब्बो खराब न होई, हमेशा बढ़िया चमका करी। यही लिए हम ओगा करी थे। हाँ, हमरिया लिए, हमरिया शरीर से, हमरे चेहरा से इम्पोर्टेंट कुछ भी नहीं ना, कुछ भी। हाँ? अच्छा जुल्फा हो, अउ का बताइन है तुम्हारी अम्मा का, अउ का बताइन है, जरा बताई दिया तो। ई ना बताइन होइहैं तुम्हारी अम्मा कि ससुरे जाए तो टेम से उठे हुआ। उठी जा नहीं, वही नहीं, यहाँ एक हाथ पकड़ के गिनगिनवाई दिया बताऊँ। आ तुम पंचा उठी हो कि तुमका पंचन का अलग से हम गिनगिनवाई हाथ पकड़ के नेवता दई? उठा जल्दी, हंसिया उठा आ निकल लियो खेते कइहाँ, खेत काटी आओ जाए। मुला अम्मा जौन है कि नाश्ता पानी कर लई, नहीं भुखाबै ना सबेरे सबेरे, तो आदत है थोड़ा नाश्ता पानी कर लई तब फिर जाई। नाश्ता पानी चला हम पठवाई देब चंपा चमेलिया के हाथे, वही कौन गया करिहैं, वो रोटी बनावे, घर का धंधा करे, ना जाए काटा पीटे, तुम तीनी जनी जाओ काटी के आओ जाए। ठीक है सासू अम्मा, जाइत तो है, मुदा तई नाश्ता पानी जल्दी भेजवायो, हमका भरोसा नहीं चंपा चमेलियन के ऊपर। हाँ घुघट्टा हो, जल्दी भेजवाई द्याब, अब हियाँ से जइहा तानी। हियाँ मेहरिया 4 बजे उठ के कई कई पहटा काटी चुकी सब टोला मोहल्लन के। आ तुम पंचे हियाँ खर्राहटा लिए तू बेढ़ाबाई हमरिया पूरे मोहल्ला के, पूरा के गाँव के मेहरियन से अलग हो, रच के, रच के भगवान बनाइन तुमका। हम जाई जा चंपा चमेलिया उनसे कह द्याबै, रोटी ओटी बना के लइके अइहैं, अब जाओ काटी आओ। चलो रे, चला जाए, हाली नहीं बुढ़िया फिर आई जाई। अबे उठे नहीं नानी हो रे। अरे जाइत है अम्मा, जाइत है। अंगूर वाली बगिया ना जइबै राजा, अंगूर वाली बगिया, अंगूर वाली बगिया ना जइबै राजा। यही बगिया मा ससुर जी का डेरा, यही बगिया मा ससुर जी का डेरा, ससुर जी का डेरा। हम बारे बारे घुंघटा ना कढ़बै राजा, हम बारे बारे घुंघटा ना कढ़बै राजा, अंगूर वाली बगिया ना जइबै राजा। यही बगिया मा जियठ जी का डेरा, जियठ जी का भूख। हाँ रे, भूख तो हमरे लाग, 12-1 बजे वाली है। अति समय मनई दुई बार खाए लियात ही। अबे तक का चुड़ैलिनियो दूनो आई नहीं खाना पानी दाना लइके। तुमका का लागत है बड़कई जिज्जी कि दूनो अइहैं कि नहीं? हमका तो नहीं लागत चुड़ैलिनियो दूनो अइहैं हमरे पंचन खातिन खाना वाना लइके। अरे अइहैं, बुढ़िया पठाई तो काहे ना अइहैं? अरे बड़कई जिज्जी, शैतान का नाम लीन गवा, शैतानवा तो सब हाजिर होई गे। का का लइके आए भला? का लइके आए हो बच्ची होरी, चलो ये तो बताई दियो। चाह पकौड़ी लइके आए, ठूस लियो। अरे वाह बड़कई दीदी, चाह पकौड़ी आई गई, चाह। अपनी प्यारी प्यारी, अच्छी अच्छी, सुंदरी सुंदरी नंदई चाह पकौड़ी बनाए के लइके आई हमका सबन का। कतना मोहाती भौजइवन का बड़कई जीजी। चलो बच्ची भले ले आए, मारी लागी रही भूख, मारी प्याट वही में कलौलत रहा, चूहा दौड़त रहे हमरे पंचन के प्याटन मा। आ लइके के आई त हमरे पंचन के मन परसंग चीज, चाह पकौड़ी। आ पकौड़ी कुरकुरी कुरकुरी त लागी रही रे, देखम छोटकी। अरे मौज आ जाई खाए मा, मौज। अरे भौजी होरी, अरे बस बतलाबे करिहौ कि खाली खउबौ करिहौ? अरे खइहौ तब्बे तो पता चली कि कतनी टेस्टी पकौड़ी तुम्हारी नंदई बनौती हैं। अरे बड़कई जीजी, बड़ी मयानी सही में हो नंदई हो, ई तो दिल से, दिल से खवावे खातिर लाई पूछी रही। लाओ बच्ची होरी, लाओ फिर खावा जाए। ला बच्ची होरी, हाली ला भाई, बहुत भूख लागी रही। लिया खाओ ना, जल्दी जल्दी खाओ, नहीं पकौड़िया सेराई गई है। मतनी दूर से लौटे लावा सेराई गई आधी। ये बड़कई दीदी खावा जा, देखा पारले जी पकौड़ी कुरकुरी कुरकुरी बड़ी महक रही हुआ बड़कई दीदी। हाँ, बड़कई दीदी। जानबूझ के, जानबूझ के ना बैठी हमारी मिर्चा झोंकी। देखे रे चंपा, मजा आई के मजा दिया। और ले लिया पकौड़िन का मजा। ससुरी, हमारे पंचन के हाथन का पकौड़िन का शौक लागे। खाए पकौड़ी भर भर के। चली हम पंचा फूटी लाई हियाँ से। अम्मा करू लागे पकौड़ी। अरे बुआ मिर्चा जानबूझ के झोंकिन, बहुत सारे मिर्चा डारिन पकौड़िन मा। जौन टोकनी मिर्चा रखे रहे घर मा, सारी टोकनी के मिर्चा वही में डार दिन काटी काटी के, हम देखत रहे ना। हैया दादा रे दादा, मारिया करू के रहा, ऐसा नहीं हुआ दरिया। कहूँ चीनी मिल जाता तो नहीं फाँक लाई रे। हरिया, हरिया, हरिया बड़कई दीदी पारी लिया जी, लाई है ससुरी पारी लिया जी। वह खा लीन जा फाड़ फाड़ के, इनका ना का बैठा उनका बतावा जाई अच्छे से। हाँ, बड़कई दीदी हमार तो करवाहट मिटी गए। बड़कई दीदी तुम पंचा ठीक हो? लरिया ते दू ठैया पार लिए हमहू का दई दिए। दू ठैया हमहू का दई दे रे, छोटकी। अरे काकी तो पूरिया पार ले खाए गई, अब तो बचबे नहीं बे तुमका सबन का यहाँ। अब का खाई हो? आय? हाँ?